कनिया हो, कहा तही। बोला। घसिया पीट के चोरवा डाल दिहो, हम जात ही तनी खेतवा में काम कर ले। ठीक है। बाबू। हाँ। अरे फोनवा गोड़े आई, तनी देखा घर और। जा, जा, जा बेटवा, जा। कबाड़ वाले, कबाड़ वाले, फटा पुरान प्लास्टिक होय, लोहा होय, पाइप होय, बेच दे भैया। कबाड़े वाले, कबाड़े वाले, फटा पुरान पाइप होय, लोहा होय। बाबू। हाँ, दुल्हन। पटाखी पाइपिया बेच दे, कबाड़ी वाला आई है। हाँ, दुल्हन, आई बा, ना काम खुद बेच दे, जाने? हाँ। ए कबाड़ी बेटवा। हाँ, काका। वह खड़ा है, ले जा, पाइपिया दे दे। जा, ले जा। ए कबाड़ी वाले भैया, बड़ा वजन आई है, चला आवा। अच्छा, ठीक है, ठीक है, हम आवत हैं। कैसे लेहा भैया? अरे, तोहार मर्जी हो, चाहे कुचुआ में दे द्या या तराजू से तौल के दे द्या, जैसे तोहार इच्छा कहे वैसे हम ले लेब। अच्छा, ठीक है, मतलब कितने के लेत हा? हमार काहे को, मतलब का भाव में लेत हा? भाभी, हम 18 रुपया किलो लेत है। 18 रुपया किलो? हाँ, 18 रुपया किलो हम लेत है। देखा, अगर 20 रुपया में लेके हो तो ले, नहीं फिर कोनो बात ना। अरे भाभी, घाटा लागे, हमरे लड़किया बच्चा है भाभी, घाटा लागे। ले अच्छा, एक आध रुपया हम और लगा लेते हैं, 19 में लगा लेते हैं। डायरेक्ट 20 में लगावा ना, 19-20 रुपये का कहता, 19। चला ठीक है, घाटा तो लागत, ले लेते हैं। 10 किलो है भाभी। यही 10 किलो है? हाँ, 10 किलो है। बाबू तोल रहे, 16 किलो रहन है। नाही, नाही, 10 किलो है। और ना विश्वास हो, चलिए हम दुकान पे तौल दे। अच्छा, ठीक है। हाँ, अब बिद हम्मा 200, 200 रुपया भवा तोहार। का बेटवा कबाड़ी? हाँ काका। हम दुल्हनिया के हमरे मूड़त नाही यार। अरे नाही काका, यही भाव चलते ही बा बाजार है। हाँ, वही भाव नाही तो सोचा। तोहार 2 रुपया महंगा ही लेते हैं काका। अच्छा, ठीक है बेटवा, दई दे। हाँ। कितना भावा? 10 किलो बा। ठीक है। 20 रुपया किलो लेहे ही। अच्छा। बिद हम्मा 200 रुपया भा। हाँ, तब हाँ, ठीक बा? हाँ, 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 हाँ। ले ला दुल्हन। ले भाभी। अच्छा काका, जय राम। जा बेटवा, जय राम। चलत है। कबाड़ी वाले, कबाड़ी वाला, फटा पुरान पाइप हो, लोहा हो, प्लास्टिक हो, पैसा से बदल ले भैया। ए दुल्हन, एक लोटा पानी दई दे। मंगरू। क्या है भैया? बाबू साहब। हाँ बाबू साहब, आवा, बैठा, बैठा भैया। कैसे आया भैया? बेटवा बैठा, पानी वानी पिया। बैठा हो। हाँ, बैठा, बैठा बेटवा। बाबू साहब। का हो मंगरू काका? हाँ बेटवा। बेटवा के बियाह करे। हाँ, हाँ। हाँ? हाँ। 2 साल बीत गा। हाँ भैया। पैसा तो लेके आया। हाँ, ले आया है बेटवा। लेकिन बहुत दौड़ावत है। नहीं बेटवा, दौड़ाऊ ना, बस 2 महीना और समय दे। हम पैसा के आए ही, पैसा जरूरी बा, पैसा हमका चाहिए। हाँ बेटवा, पैसा दे। आज के आज चाहिए हमका। आज न हो पाए बेटवा, तो हम पैर पकड़ा था बेटवा, 2 महीना का और समय दे। मंगरू काका, ये 2 महीना, 3 महीना, 4 महीना, 2 साल तो बीत गया। हाँ, बीत गया बेटवा। हाँ। हाँ। तो मतलब हम ऐसे तोरे दुआरे दौड़त रही? नहीं, दौड़ाउब ना अब, दौड़ाउब ना। पेट्रोलवा के पैसवा के देई? तोहार दादा देइहीं? हाँ, माना, माना, माना। पैसा चाहे हमका आज के आज। अरे आज नहीं बेटवा, समय दे। हम समय में न दे पाउब काका। कुछ लाज करा, हाथ 2 साल से दौड़ावत हा। अरे तोहे पैर पकड़त है बेटवा, बुढ़ापा के इलाज ई गोड़ धरे काम हम चली ना। अरे हम मानत है नहीं, कहत नहीं है, पैसा देबे यहाँ। तोहरी के ना चार जने मिल जाए तो भैया हमार धंधा। अरे हम मानत है ना, हम नहीं चाहत अरे है। मनता ही मानत चला आया, इतना दिन बिताए दिया, पूरा पेट्रोल खर्च के दे। हाँ भाई, हाँ, दादा दे ही दौड़ दौड़ आवत है हमेशा हम सबे। गेहूं और सरसों उरसों बेचे के तैयारी करते ही देबे, बेटवा बिसराए नहीं है तोहार कर्जा। सरसों बेच लेबा, कहबा बनिया बे पैसा ही नहीं देबा। नहीं, हम ऐसे बहाना ना करब अब। हाथ जोड़त है ना। कहो सुनत हा? हाँ, का भा? घरे केहू आई है, कर्जा उर्जा मांगे आई है, बाबू से बहुत बहस हो गया है। हाँ। हाँ, जल्दी चला। चला, चला, चला। देखी तो। ए विजय, हाँ, तई जोड़ा इनकर हिसाब कितना बा? जोड़ ले बेटवा, हिसाब से जोड़ा। हिसाब से जोड़ा काका है, बड़ा जोड़ के जी। बताओ इनका। बताओ। अरे। इनकर 50,000 लई आई है। भैया, बेटवा हमार आई है बा। कुल मोटका मोटका, कुल मोटका मोटका 75,000 बनत बा। अब 2 साल के उहे डबल होत बा। अच्छा। हाँ, अब ओकर समझ बूझ के अपन जौन कहीं दे दीन जाए, जोड़ लीन जाए पूरा एका। भैया, का बात है, हमका बतावा। हमार बेटवा आई है बा। तोहार बेटवा है? हाँ, हमार बेटवा। आवा सामने आवा। हाँ, भैया, बेटवा। बतावा, का बात यहाँ है? अरे बाबू, काहे को धर के आए आप सब? ऐसा है? हाँ। तोहार बाप तोहरे बियाह में लियान कर्जा हमसे 50,000। हाँ, लियाए रहे हम साहब, लियाए रहे। अब 2 साल हो गए तोहार हम दुआर खन रहता ही। हमका पैसा चाही, हम पैसा बरे आई ही। पैसा दे भैया, पैसा दे तोहका, लेकिन थोड़ा टाइम हमका और दे दे भैया। अरे रे, टाइम कितना चाही तोहका? मोटका मोटका हमार देखा था, 75,000 होइ गया बा। अब एका डबल करब 2 साल के कितना होई? साहब, 2 महीना का समय दे साहब, मात्र 2 महीना समय दे, हम सब पैसा तोहार वापस दे। 2 महीना के समय मांगता है। बाप मरा अन्हियारे में, बेटवा के नाम पावर हूँ। बाप अबे तक दई न पाए, 2 साल बीत के, बेटवा का आज पता चलत कब कर्जा के पता बता। एक आधे ही कर्जा। दे दे साहब, समय दे। बाप कमाए, हम दे दे साहब, 2 महीना मात्र हमका समय 2 महीना अगर पैसा ना मिला, तेका जान ला, खेत जौन बा भाई, तोका से दस्तखत करे के पड़े। मंजूर है साहब, मंजूर है। पहले उठा। कान खोल के बापू सुन ले, अगर दूसरे महीना पैसा ना मिला, हाँ, तो समझ ले अभी बहुत बुरा होई। नहीं साहब, हम हाँ। ई रोवा पीटा जी ने तो बहुत हमें सब के लगे रोवा पीटत रहा थी। हाँ, बहुत जगह रोवा पीटत रहा थी। चला, विजय। हाँ, चला। साहब, 2 महीना बाद। 2 महीना। हाँ, साहब। एक दिन आगे पीछे ना हो चाहिए। ना हो साहब। समझ रहे ना? हाँ, साहब, जा। इनका लोग का नौटंकी लाग रहा था। बेटवा। हाँ बाबू। देखा दुआरे कर्जेदार आदमी के ना बेइज्जत करेला। हाँ बाबू, करत तो है बाबू। अब कमा कमा जा, तू खेती थोड़ा चक्कर हियाँ हो जाई, तू जा बाहर कहूँ कमा। ठीक है बाबू। हमार लाल, लाल बहुत बेइज्जती, कौनो दिन आई बहुत मार मार देई। जा लाल, जा हियाँ घरे ना रहा। हाँ। ठीक है बाबू। जा कमा बेटवा। हाँ। बाबू ठीक कहता है, घरे बैठे गुजारा ना होए, जब तक कमावे तब कर्जा ना उतरे। सही कहा। हाँ, सही कहा था वो। अब हमका घर छोड़ाई न पड़े, अब हम जाई कमाई लिए तब कर्जा पूरा हो पाए। घरे मोह माया छोड़ा, जा पैसा लियाओ, कर्जा भरा, ओकरे बाद जौन होए तुम देखा जाए। सही कहा। ठीक है, हमार कपड़ा उपड़ा तनी सेटिंग कर दे, हम चले। जा बेटवा। कपड़वा हमार पूरा सही से बनाई दे। जा। आई गयो। हाँ। हम जात हैं घर दुआर देखो, बाबू ध्यान ज्यादा देहो, समझो? ठीक है। हाँ। तू काहे रोवत है? तोरे बिना कैसे रहबे? नहीं जानते ना बाबू, लेकिन इतनी मुसीबत यह है घर में, अगर हम कमाबे ना, तो दुख कैसे दूर होई? जानू, घर देखा, आपन ध्यान दे, अब बाबू ध्यान करो। ठीक है? ठीक है। रोज तोहार सब दुख दूर हो जाए। हमरो मन बनाए लागत है, लेकिन का करी, मजबूरी है। अब अपन ध्यान रखा, बराबर फोन करत रहा। हम बराबर फोन करबे। रोवा जिन, जानू, तू रोवत हमारे से करेजा फाटत है। ठीक है, अपन ध्यान करो, बाबू के ध्यान करो, ठीक है? ठीक है। हाँ, रोवा जिन, हम रोज फोन करबे तोहका। ठीक? ठीक है। हाँ। अपन ध्यान रखिया। बिल्कुल, हम अपन ध्यान रखत है, तुम अपन ध्यान रखो। ठीक है। सेठ जी, काम अगर कोनो मिल जाए सेठ जी, हम काम करे के लिए आए हैं सेठ जी। अब वही तो लेबर रखे हैं। सेठ जी, बहुत मजबूरी है सेठ जी। अभी जगह है नहीं ना, अभी एक चीज का पैसा नहीं देना पड़ेगा तुम्हें। अभी मेरे पास लेबर है इस टाइम। सेठ जी, एक दिन के काम दे सेठ जी। अभी कोई जगह नहीं है। तब सेठ जी, काम ना मिले? नहीं, अब काम ना मिले, काम मिले एक महीने बाद। अच्छा सेठ, ठीक है सेठ जी, हम और कहूँ देख लेते हैं। हाँ, देख लो। दुइ चार लेबर पर डे जौन है आवत है, हाथ में इतना भुखमरी आई है, परेशान है। अब कितना रख ले हम? जाना बाबू साहेब, हाँ। बहुत होइ गया उन्हन के नौटंकी। जानता, सादे मूड में चलित है, अपने सब थोड़ा झुकइ पड़ जात है, जब उन्हन गिड़गिड़ाए लागत हिन तब। ऐसा है, आज तनी मौसम बनाए रहा जाए, तो थोड़ा टाइट होके बोला जाए, बिना लेहे वापस नहीं आवे। नहीं, आज पैसा लेके मूड बना के चले के आए। मूड बनाए लीन जाए, लेहे ही देसी, हमारा चले होए, तब कायदे से बात निकाल फिर, निकाल। तब कायदे से। आज पैसा लेके बस साल गिड़गिड़ा देना, दिमाग खराब कर देता है। गिड़गिड़ा लागत, वैसे मया आ जाता है। अब मया आए के बाद अब कैसे करा जाए? जल्दी कर, जल्दी कर, टाइम नहीं है। बाबू साहब, चिकना ना आया। बहुत कड़ी बा बे, चिकना ना बाबू साहब। कहाँ से लाए बे? बहुत कड़ी है। देसी आटा है बाबू। चल सारे के। चल, चल, अब रास्ता में फिर मार लीन जाए। अरे मंगरू, मंगरू, हो रहा है। कहाँ गया मंगरू? बाबू साहेब, मंगरुआ कहाँ का? अबे साले, तुमको दिखता नहीं है? क्या बे, तू इधर ही है साला, बोलता क्यों नहीं है? कब से हम लोग चिल्ला रहे हैं। साहब। अभी साहब कर रहा है। हम लोग का भी पैसा चाहिए बे। ए मंगरू। हाँ साहब। पैसा चाहिए हम लोग। पैसा निकाल, पैसा। पैसा भाई नहीं साहब, बेटवा हमार कमाई का है। बेटवा ना बिटिया, तुमने बोला था। पैसा निकाल। ए, साला नौटंकी कर रहा है बुढ़ा। बाबू साहब, एकरे बरे हम पहले कहना है कि घूंट और मार लेते हैं। ए मंगरू। अरे मंगरुआ, आए उठ बे, कहाँ नौटंकी करते, पैसा दे। साला, बाबू साहब को गुलाम समझ लिया है। अबे मंगरुआ, उठता काहे को नहीं है बे? साला, बाबू साहब को गुलाम समझता है। अबे हम लोग निकम्मे से निकम्मे हैं साले, उठ। बाबू साहब के हमरे बाबूजी के जिन मारा, जितना कर्जा है हम चुका देबे अपन गहना गुरिया बेच के, लेकिन हमरे बाबूजी के जिन मारा। तोहार एक एक पाई हम चुका देबे, लेकिन हमरे बाबूजी के जिन मारा। बड़ी कर्कश लग रही है। ओहो, बाबू साहेब, बाबू साहेब, हवा मन कहा था ना? जिन रो बाबूजी। बड़ी झकास। ए मंगरू। अच्छा है। रोना वोना बंद करो। ए मंगरू। मंगरू। साहब। एक बात कहें? बोलो साहब। पहले मुंह बंद करो। मुंह बंद। जबान खींच लूंगा साले। चुप। आवाज नहीं। मंगरू। हाँ, साहब। एक बात कहें? बोलो। एक रात के लिए अपनी बहुरिया। क्या कहा साहब? साहब। अबे मंगरुआ, बैठ, बैठ। गरीब भला है। औकात में बात कर। हाँ, पैसा चाहिए ना आपके। दे पैसा। गरीब भला एक बार गलीच नहीं है साहब। तो दे पैसा। हाँ, पैसा दे, समय ले आई। एक रात के लिए भेज। कभी नहीं हो सकत जाए तोर कर्जा सारा माफ। कर्जा नहीं माफ हो चाहे ना हो, और जब गर्दन हमार काट जाओ साहब, मगर ई चीज नहीं मंजूर आए। तो पैसा अबहीं चाहिए। नहीं साहब, अबहीं न दे पाऊँ। मार चाहे जितना मारो सही ले, मगर ई कभी नहीं मंजूर है साहब। ए मंगरुआ, ई गोड़ छोड़ पकड़े थे, कब काम ना चली थे, उठ। ए मंगरू, उठ। साला कंठी पहना है, पैसा नहीं चुका। बाबूजी को छोड़। पैसा चाहिए हमको, सारा पैसा चाहिए हमको। हमारे बाबूजी को छोड़ दो आज क्या? अरे तुम्हारी सारी चमड़ी उधेड़ के पैसा लूंगा। हम कह रहा छोड़। चमड़ी उधेड़ के पैसा, साला दौड़ा रहा है। दौड़ा रहा है। हाँ? तेरी ऐसी का? बाबूजी। छोड़ दे बाबूजी के। आज रात हम आपको पैसा चुका देबे, लेकिन बाबूजी के मेरे जिन मारे रहा, छोड़ दे। का चुका देबे ताय? पैसा। का चुका देबे? पैसा हमको चाहिए, कोई बहाना नहीं चाहिए आज के बाद। हाँ, आज के बाद हम तोहार पैसा चुकाब, चाहे जैसे चुकाब। ला, चुका के दे। मारे, हाँ। साला। दे बाबूजी। दिमाग खराब करके रख दिया है। ए बाबू साहेब, आज के बाद जो हाथ जिन लगाया, समझे नहीं? आज के बाद हम तोहार पैसा चुकाब, देब, देब, चाहे जैसे देब। चाहे देबे? हाँ, चाहे जैसे शाम तक पैसा चाहिए, हाँ? हाँ, हमका 1 घंटा टाइम दा। आज हम संझा तक लेत लेत। अरे बाबू साहब, इसकी मैया का कैसे हमका धक्का मार रहा है ये साली? तो ये अपने आप बहुत वो समझत है। कान खोल के सुन ले, शाम तक पैसा चाहिए। हाँ, दे दे। नहीं तो समझ ले। हम आज शाम की लेत लेब हम। हमका चाहे पूरा। हाँ, पैसा मिल जाएगा। साला, दौड़ा रहा है 2 महीने से। दुल्हन, कहाँ से कर्जा देबू तो मान के लियो। एक्के टेंशन जिन ला, हम देब चाहे जहाँ से देबै। जौन गहना रखे उ कब काम में आए, हम उहे बेच के दे देब, उनके पैसे चुका देबै। न दे बाबू, दुल्हन बहुत खुखार आए। अब के है हमार जान मार दई। बाबू टेंशन जिन ला, ना रोवा, हम उनके पैसा दे देबै। भगवान, कवन ऐसा करम करे रहे, ऐसा दिन देखे के मिला। भगवान मौत दे दे, बल्कि ई सब सहा नहीं जात बाटे दुख, बल्कि गरीबी दे दे, बदनसीबी नहीं मालिक, मौत दे दे। बहुत मार पड़ी आए ऊपर मालिक, कैसे दुख गाई आपन भगवान, हे मालिक। कस ननकऊ, हियाँ कैसे? बड़ा परेशान नजर आवत ह। हाँ भइया, बहुत परेशानी में है भइया। कई जगह गए काम काज के लिए, तो हमका काम नाहीं देहत भइया। आप हमका कौनो उपाय बतावा। ए ननकऊ। हाँ। परेशान ना हो, हम तोहार बचपन के दोस्त ही ना। हाँ भइया, हाँ। हमका देखत हा, आवा हमरे साथे नेटवर्किंग में। हमरे पास बहुत अच्छा सिस्टम है, तोहका हम बताई थी। हमरे साथे काम करबा, बहुत पैसा कमाबा, सारा कर्जा चुकाई देबा। नेटवर्किंग का है भइया? बस 2 मिनट के समय दा, साइड में बतावत ही, आवे जाए वाला रास्ता है, थोड़ा दिक्कत होई। ठीक है, अभी बतावें हमका, जल्दी बतावें भइया, हम पैसा के लिए बहुत भूखा है भइया, पैसा हमका चाहे भइया, ज्यादा से ज्यादा। सुना ननकऊ। हाँ भइया, बताओ। आज अपने देश में दुई समस्या बहुत बड़ी है। हाँ। बीमारी पहली, हाँ। और दूसरी बेरोजगारी। हाँ भइया, बहुत ज्यादा। बेरोजगारी की वजह से आपो की हालत भा है। बहुत बड़ी समस्या है भइया। हम जौने सिस्टम से जुड़ा ही ना, हाँ। यही दोनों चीज पे काम होता है। आवा हमरे साथे मिल के काम करा, पैसा टेंशन ना ला। हाँ। अरे बचपन के हमार दोस्त है, हाँ। हाँ। जवन कुछ खर्चा लागी हम लगाए दे, बाद में कमावत है, उ तो हमका दइन देबा। बहुत बहुत धन्यवाद भइया, आप हमका सहारा देता है भइया। चला आवा गाड़ी बैठा, आवा। नमस्कार, नमस्कार। और ठीक है सर? जी, जी, बढ़िया। बैठिए। देखिए सर, आज हमारे देश में तो बहुत बड़ी समस्या है। वो क्या है? पहली समस्या है बीमारी और दूसरी समस्या है सर बेरोजगारी। ये दो समस्या बहुत बड़ी है हमारे देश की। हाँ, तो और जिस पर हम काम कर रहे हैं, बीमारी और बेरोजगारी के ऊपर काम कर रहे हैं सर। क्योंकि अगर देश से बीमारी हट जाएगी तो हमारा देश जो है स्वस्थ हो जाएगा। और जब कहा गया है, स्वस्थ शरीर में स्वस्थ मन निवास करता है। जब हमारा शरीर स्वस्थ रहेगा तो हमारा हर काम में मन लगेगा, हमारा पैसा भी टिकेगा। और दूसरी बात, पैसा आएगा कहाँ से? इस सिस्टम में यही बताया गया है कि आप बीमारी कैसे ख़त्म कर सकते हैं और पैसा कैसे कमा करके अपना जो बेरोजगारी है उसको ख़त्म कर सकते हैं। तो आइए बताते हैं, आ जाएगा, आप यहाँ से लाखों रुपए इनकम कर सकते हैं। हाँ, सही, करोड़पति बन जावे। ठीक है, ऐसा प्लान है कि सब लोग करोड़पति बन सकत हैं, हम जरूर बनब। बाप मरा अनियारे में और बेटवा के ना पावर हौ, चला है करोड़पति के प्लान लेके। अबे उनके ठाकुर साहब कर्जा दे न पाए तोहार बाप, अब चला है करोड़पति के प्लान देखा। ए भैया ठीक है, हम जब करोड़पति बन जाई तो आप लोग पीछे लागे हैं। चला हो, चला, चला। तोहार दिमाग बहुत बढ़िया खुली। चला, चला। करोड़पति बन गया। चला तो बड़का करोड़पति चला है बने। पैसवा जवन लागी व्यवस्था तो भाई नाहीं है। हाँ बा पैसवा। बिना पैसा कुछ काम होई वाला नाहीं बा। कहाँ होई? चला कुछ दिमाग लगाई। कैसे? बिना पैसा काम ना होई। कैसे दिमाग लगाउबे? हुआ देखा यार। कहाँ? उधर देखा। सिवा एक ही औरत खेत हरिया चली जाती है। का करबे देख के मेहरारू का? अरे यार, तू एकदम बुद्धुआ ही है का चुन्नू? पहिले देखा चुलबुल। अरे हाँ। हथवा में ओकरे देखा, पर्स लेहे बाटा। बाबू साहेब के आज मुँहे पर रुपये मारब, तो हमरे दुआरे नाही एको दिना कर्जा ले। पर्स लेके चलो, चलते। थकाई लग गई। तो चली पेशाब कर लेते, आगे चली मोहल्ला में। ई कौन मेहरारू पड़ी बे? अरे हाँ रे, ई तो मंगरू के पतोह हुआ, ननकउआ के मेहरारू। अरे यार, केहू देखात हौ ना, न खेते बारी में। अरे बाप रे, बेचारी के पता न कैसे मारत रहे। चलिए, अब हमहीं के लइके चले के पड़ी अस्पताल अकेले। अरे बाप रे, पता न कमन सरवा निर्दयी मार के उलाट दिए बा। गाड़ी घोड़ा न मिली, अब हम चलते हैं अस्पताल। अब मंगरू दादा के अपने फोन करी थी, अभी अस्पताल पहुँच चली तब। तमाम कंपनियां आती हैं और जाती हैं। कोई पैसा लेके भाग जा रहा है, कोई पैसा फंसा के भाग जा रहा है, कोई कुछ कर रहा है। कंपनियों के ऊपर कोई भरोसा, कोई विश्वास नहीं रह गया है। हमारा यही बिजनेस ही ठीक है। हम आपको भरोसा नहीं है? नहीं, नहीं, हमको कोई भरोसा नहीं है कंपनी के बारे में, कोई भरोसा नहीं है। हम इनसे प्लान कोई बात नहीं। थोड़ा दूर रहना। ठीक है, thank you. ठीक है। हे भगवान, का बताई, संझा होए वाली बा, अब तक हमार पतोह नाहीं आई मालिक। अबहीं फिर साहेब लोग आ गए कर्जा वसूले से, कहाँ से दे पाउब मालिक? पैसा हो आवत हो। बाबू साहब, अब तक पतोहिया अगर आज पैसा ना देहस मंगरुआ, हम ओकर पतोह उठा लेब, हमका धक्का मार देबा। पहले चल, हम चलता है। का बे, तू हमेशा ही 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 करता रहता है साले। मंगरू, संझा होई गई बा। बाबू साहब, ई साला हमेशा ही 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 करता रहता है। चुप रहा, ज्यादा चढ़ गए बा ना, शांत रहा। ऐसा करा, संझा होई गई बा, पैसवा दे, चली हम लोग। गई है पतोह पैसा बरे हमार इंतजार करे। तोहार पतोहिया? हाँ, इंतजाम करे गई है पैसा के। अच्छा। तोहार पतोहिया कह के गई रही संझा दे। आ दिन बुड़ई वाला। हाँ। कुछ नहीं। पैसा चाहिए, पैसा चाहिए, हाँ? पैसा चाहिए। अबे हाँ, वो क्या करता है तू? तुम्हारी पतोह ना बहुत ताव दे रही थी ना, बोला था एक रात के लिए भेज देना, सारा कर्जा माफ कर देता। नहीं, नहीं, हाँ? नहीं। एक अरे देख कैसे तेरी आवाज मोटी मोटी निकलती है बे। वो तो गिल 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 कर रहा बाबू साहब, बाबू साहब। खोपड़ी मत सनका मंगरू। पैसा चाहिए। साहेब, आवत होई पतोह हमार। कहाँ आती है? बोला ना मेरे पतोह को। पैसा दा, ना तो अपन पतोह भेजा। पैसा चाही तो चाही। अबे तू हाथ का हिलाता रहता हमेशा? हाथ ही हिलाएगा साले। पैसा चाही। पैसा चाही। हाँ, हाँ, क्या करता है बे? हाँ, हाँ, क्या करता है साले? क्या हाँ, हाँ करता है? क्या हाँ, हाँ करता है? क्या हाँ, हाँ करता है? हमेशा साले हाँ, हाँ करेगा। हाँ? ए विजया। हाँ, चल, बाबू साहब चलते हैं, इसकी पतोह आएगी, देखते हैं। साली आने दो, उठा के ले जाऊंगा हरामजादी को। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, पेशेंट मर गए, बहुत हालत गंभीर है डॉक्टर साहब। क्या बात है? क्यों इतना हल्ला मचा रहे हो? पेशेंट बहुत गंभीर हालत है डॉक्टर साहब। कौन है? क्या हुआ इसके? क्या हुआ बताओ? साहब, कुछ लोग मार दिए हैं और चोट के कारण बेहोश हो गए। और जब खेत में बेहोश रहे साहब, हम गए तो वहाँ एक लस्सी मिली है साहब। अच्छा, उसी में जहर का झाग आवत रहा साहब। हमका लागत बा नाक में जहर और सुंघाया है का साहब? कौन है तुम्हारी ये? ये साहब गांव के हैं, हम कबाड़ी है साहब। हम गांव के फेरी में जाए थे, एक मंगरू मंगरू कैसे हैं दादा, अच्छा, उन्हें के पतोह हैं साहब। अरे तो बुलाओ ना उनको, ऐसे थोड़ी भर्ती किया जाता है, लेके आए यहाँ रख दिए। साहब फोन कर रहे, फोन उनका लागत नहीं, उठावत नहीं साहब। ठीक है, ठीक है, मैं भर्ती करता हूँ और तुम जल्दी उनको बुलवाओ, ठीक है? अच्छा, ठीक है साहब, ठीक है डॉक्टर साहब। उठा, उठा, उठा। उठाई। अरे भगवान। अरे का भा? उठा, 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 उठा। करिए बैठा पहले। करिए बैठा। बैठा, बैठा, बैठा। बैठा। अरे, अरे का भाई? अरे, महतो बतावा का भा? या कहीं बैठा पहले। पहले या कहीं बैठा। बैठा। अरे। बस, महतो। का भाई? हमरे एक जमींदार ठाकुर साहब हाँ, हाँ। से कर्जा ले रहे, नहीं दे पाए, बहुत मार मार। अरे भगवान, ज्यादा? बहुत चोट लग गई। ज्यादा चोट लग गई भाई? हाथ नहीं उठा। अरे राम हो। अच्छा, नीचे, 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 नीचे करा। अरे नीचे करा, नीचे करा। ये कैसे कर रहा? टेंशन जिन ले, ऐसे करा ना, तोका चल हम हॉस्पिटल ले जाए चलते हैं। हाँ, जा ना, उठा, उठा, चला, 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 चला। ले जा, ले जा, तोहर को बढ़िया में ले जा। चला, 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 तोका हम हॉस्पिटल ले जाए चलते हैं, आराम से चला। बहुत चोट हाथ में लाग बा। हाँ, हाँ। चला, चला, चला। लगा तो टूट गया हाथ ही वाला। अरे राम, इतना मार दे है भाई। आराम से, आराम से। आराम से चला। धीरे में, धीरे। धीरे में चला, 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 चला। चला, हम हॉस्पिटल में भर्ती करा दी तोका। इलाज हो जाएगा, घबरा जिन। हेलो, सुनो। कैसी है तबीयत? ठीक है? चलो ठीक है। देख, देख जैसे। आराम से, आराम से। आराम से। डॉक्टर साहब। हेलो। घबरा नहीं। हेलो। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, हमार समधी है, बहुत तेज बीमार है, चाहिए देख लेता। क्या हुआ है? हालत खराब हो गई है, बहुत तेज तकलीफ है। क्या हुआ? अरे, बिटिया, तू यहाँ कैसे? हाँ? अरे, तू हॉस्पिटल में भर्ती है, हाँ? अरे भगवान, कैसे, तोका का हो बिटिया? हाँ? बिटिया, का हो बिटिया तोका? हाँ? तोका का हो? हियाँ कैसे? कैसे अस्पताल में बताओ? बाबू, कब? का बताई? हाँ। जमींदार आए रहे ने, हाँ। बाबू ले रहे कर्जा, उहे चुका रहे घरे गहना में से, हाँ। वो कुछ भी ना आए रहे, पैसा छीन ले रहा, बहुत मारे ने बाबू। तोका मारे ने? मार के फेंक देने। अरे भगवान, ये हमार बच गए। ऐसी बढ़ के का हो बिटिया? गहना माथे के माई लाते जान दिया। अपने घर की इज्जत बचा लो, मार के बस। हे भगवान, ये का बिटिया ने ऐसे भगवान, अपने घर की इज्जत बचा लो, ये बहुत बढ़िया। जाए दे, गहना का तो कौनो बात नहीं, तोहार जान बच गया, हमका ऐसी बात की और कुछ नहीं चाहिए। घबरा जिन, तू रो जिन, रो जिन, रो जिन, रो जिन, रो जिन, रो जिन बिटिया, रो जिन। तोहर बाबू आए हैं ना देखा, उन्हें जमींदार मार दिया है तोहर बाबू का। हाँ, ये तो कहा हम मौके पहुँच गए, बतावा खटिया उलट दे रहा तोहरे बाबू के ऊपर। हाँ, तोहरे बुढ़ऊ के ऊपर देखा, देखा वहाँ आई हैं, उन्हों तबीयत खराब है, देखा। अब तो ठीक है ना तू? हाँ, हम ठीक हैं। चला, बड़ी बात है, भगवान के लाख लाख से धन्यवाद प्रभु का। देखा, देखा, आओ, आओ देखा भैया। ननकऊ। हाँ भैया। केहू देखात नाहीं है, देखा यार, कहाँ गए सब? हाँ यार, बाबू। बहन। ये देखात ही नहीं है यार, संतोष भाई। देखात केहू ना, देखा केहू से पूछा तो। यार, वही नहीं आवत है, देखी के यार। बुला, बुला। ए भैया, ए अनुपम। का बा हो? यार, हमरे बाबू जाना कहाँ, कहाँ गा हैं? तोहरे बाबू? हाँ। रुका यार, गरुआ ते ही भाई से अरे, पकड़ ला। हाँ, बतावा का भा? यार भैया। हाँ। यार, हमरे बाबू कहाँ गए हैं यार? ना हमारे दुल्हनिया के खातिर कहाँ गए हैं सब लोग? अरे यार, तोहरे बाबू? हाँ। तोहरे बाबू के जमींदारो बहुत मारे है। का कहे भैया? अरे, भर्ती है तोहरे बाबू। आ तोहार मेहररुओ भर्ती है। अच्छा। हाँ, ये अस्पतालिया में। यही वाले में? हाँ, हाँ। अरे ननकऊ, चला, चल, चला, चला, संतोष भाई, चला, अपने चला, देख लेंगे बाबू के यार। चला, भाई साहब। पैसा कौड़ी टेंशन ना ले। भाई साहब, हाँ, हाँ। छोड़ दे भैया। चला संतोष, चला। चला ननकऊ, पैसा कौड़ी तनिको घबराया ना, हम यही साथ हैं। हाँ। कैसे बात है ये? सही है। सही है? हाँ। उठ बैठ। हाँ। ठीक हो गया ना? अरे का बताई, हाँ, कुछ गुंडा लोग मार दे रहे हैं, ये हमारे, यह भागते रहे हैं हॉस्पिटल। हाँ। ठीक है अब। हाँ, ठीक है। चलो, ठीक। घबरा जिन, हाँ। हम डॉक्टर बुलाओ, हाँ। ये डिस्चार्ज हो। हाँ, हाँ, आइए। क्या हुआ? तबीयत सही है? हाँ, सही है, सही है। तुम्हारी तबीयत कैसे है? बैठो, काहे खड़ी हो? बैठ जा। ये बैठ। डॉक्टर साहब। अब तबीयत सही है ना? बैठो, काहे खड़ी हो? डॉक्टर साहब। हाँ, बताओ। हिसाब किताब बताओ यार। जो कुछ है, बहुत मेहरबानी आपका। हाँ, आज डिस्चार्ज होना है इनको। हाँ। हाँ, सर। ये पूरा बिल बना हुआ है, ठीक है? हाँ। 66,300 का बिल है। 66,300? हाँ, हाँ। पैसे जमा कर दो काउंटर पे, ठीक है? और मिला के जाओ इनको। समझे भैया? हाँ। बढ़िया, मजे पैसा बच गया। अरे भैया, हाँ भैया। मजे के बिल बन गया है। 66,300 रुपये बना। कैसे होई? अरे का बताई कैसे होए? बिना डॉक्टर पैसा को हो जाए। ये बताओ, इतना नौटंकी क्यों कर रहे हैं, नहीं समझ में आता। साहब, पैसा नहीं। डॉक्टर साहब, कोई पैसा नहीं, व्यवस्था करब ना। जब पैसा नहीं है तब डिस्चार्ज क्यों बनवा लेते हो? समझ नहीं आता कुछ? डॉक्टर हाँ, तो समय बर्बाद करते हो, नहीं समझ में आता। अरे डॉक्टर साहब। हाँ, बताओ। इतना पैसा लेके हम लेंगे। कौन हो तुम? ये हमारे बाबूजी हैं, ये हम इनके लड़के हैं। हमारा लड़का है। ननकऊ, कितना हिसाब हुआ, पूछिए डॉक्टर साहब। कितना हिसाब हुआ सर? 66,300 रुपये काउंटर पे जमा कर दो, ठीक है? बाबूजी, पर्चा दे दीजिए। टेंशन ना लें बाबूजी, अब कोनो दिक्कत नहीं है, बेटवा आपको बहुत पैसा कमाता है। अच्छा। हाँ, हाँ, आप सब टेंशन नहीं, पूरा पैसा जमा हो जाए इलाज के, कर्जो पूरा पैसा दिवाइए, आप सब बेफिक्र हो जाए, ठीक है? ठीक। आप सब बैठे, हम आइए पैसा जमा कराइए। ए, हाँ? क्या? हाँ। चीन्हत नहीं है? हाँ। अरे बेटवा है तोहार। अच्छा। हाँ, हाँ, कमाई लाग। अच्छा, अच्छा, हाँ। भगवान लाख शुक्रिया। हाँ, मेहमान है। अच्छा, अच्छा, कमाई लाग है। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, हाँ। घबरा जिन। पैसा जमा करे गया है? हाँ, पैसा जमा करे गया है। अच्छा, अच्छा। घबरा जिन। हाँ। भगवान चाहिए ना, तोहार कर्जा पाती जितना तो सब पूरा हो जाए। ठीक है। हाँ, सब पूरी निकल जाएगी। हाँ। ये टेंशन जिन ले, मेहमान कमाई आ गेला। टेंशन जिन ले, अब सारा कर्जा जितना बाटे ना, सब भगवान चाहिए, सब तोहार सब पूरी होइ जाबा तू सब। टेंशन जिन ले, मेहमान कमाई लागेन। भगवान, भगवान के लाख लाख शुक्र। पैसा जमा हो गया बाबूजी, टेंशन ना ले। हाँ। हाँ, ऐसा लेके आए। हाँ। आ गया। कैसे हियाँ आया? बाबू। काका, कैसे तबीयत बा? अब बढ़िया बा। अब समधी भैया भी आए हैं। हम ले आए, लेकिन हम ना समझ पाओ कहीं बिटिया के लिए आए। हाँ, हाँ, ये बहुत सुंदर से आए। हम ले आए हैं भैया। हाँ। हम अपने गांव में फेरी में गए रहे। अच्छा, अच्छा। हाँ, फेरी कइ के घरे लौटत रहे साहब, हमरे लगी पेशाब, खेतवा में गए भैया, हाँ। तो देखत है लाश से पड़ी रही बड़ी के। हाँ। हाँ, हम पहचानी नहीं पाए। हाँ। और जब और नजदीक गए, देखे, अरे, हमके ई तो मंगरू भैया के पतोह बा, ननकऊ भैया के औरत या। ये भैया, हम फिर, हमका अरे कुछ ना सुझान, हम उठाए गोदी में ले आए, हम अपने टाली पे लाद के अस्पताल सीधा भागत आए। बहुत बढ़िया काम करा भैया। बहुत बहुत धन्यवाद। डॉक्टर साहब एडमिट करन, इलाज करान। समझे भैया, वो गहनवा बेचे गए रही है, मैं तो भैया। अच्छा। हाँ, वो लौटी रही है, कोई भैया देखे नहीं। हाँ। भैया, तोहार लाख लाख दुहाई होए भैया। कुछ नहीं भैया, ई इंसानियत है। हर इंसान के चाहिए कि एक दूसरे के मदद करना चाहिए। सही है, यही मानवता है। यही मानवता है। सही। भैया, इंसान पैसा से नहीं गरीब हो, दिल से गरीब हो। सही। देखा भैया, गरीब हैं लेकिन समझे नहीं, हाँ। अस्पताल ले आइए। ऐसे व्यक्ति के यहाँ दुनिया में जरूरत है, यहाँ समाज में जरूरत है भैया। सही कहत है, नहीं तो आजकल देखत है एक दूसरे के पूछते ही नहीं है। तब का भैया? हाँ, रोड पे मनई पड़ा है, छोड़ के चला जा भैया, बहुत बहुत धन्यवाद। तो भगवान की मेहरबानी है भैया। भैया, कहावत है समधी भैया, हाँ। पुरनिया लोग कहि गया है, बाप मरा हियारे में, बेटवा नाम पावर हाउस। आज हमार बेटवा पावर हाउस, इस समधी भैया हमरे गाँव कबाड़ी नहीं, हमार भगवान ये हुआ है। सही कहा था। जान बचाए दे हमार बेटवा, आज पावर हाउस बन गया। बन गया। जोड़ कह दे है साल, लाज बचाई दे। सही कहा। भैया, समधी भैया, हाँ भैया। आज जमींदार साहब कहे हैं ना, हाँ। बेटवा हमार पावर हाउस हो गया। सही कहा। चला अब उनका दिखाओ। सही कहा काका, अब ननकऊ भैया चला तहाँ उनका सारा कर्जा दे दे, उनके खुदे समझ में आई। हाँ, चलिए। हाँ, चला। चल। चला, चल। चल। चल भैया, चल। चला। चला काका। चल। आओ। चला, चला।